क से क, क। च से च, च। म से म। ए गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पहली बार आवत है क्या रे? नहीं गुरुजी, नहीं। ई बताओ, हमार पैरवा काहे ना छुए तूने? पहली बार आवत है का? अरे गुरुजी, अरे ऐसे बोले के? नहीं गुरुजी, गेहूं काटे है ना, बहुत थक गए गुरुजी, क्यों? चलते उठा ना जाता। केहू का दिए बोए रहे का? नहीं गुरुजी, आपन खुद बोए रहे गुरुजी। आई छू ले गुरुजी पैरवा। नहीं, नहीं, अच्छा, रहे दे, रहे दे, रहे दे, रहे दे। नहीं गुरुजी, का नहीं, नहीं, बैठ, बैठ, रहे दे, बैठ, बैठ। ठीक है गुरुजी। देखा लड़के, आज क, ख, ग, घ से शुरुआत होए तोहार से, ठीक बा? अरे यार, आज फिर बोर होइ जाब हम सब यार। ई क्या बोलत है रे? अरे गुरुजी, कुछ दूसर पढ़ावा, रोज कबई का पढ़ावत है, बोरिंग महसूस होत है, मन नहीं लगते पढ़ाई में। भाई सरऊ तोहका बतउबो करब, साँड़े से मुँह ले, बक रे। अच्छा चल, तहीं खड़ा हो, खड़ा हो तहीं, पहले तहीं खड़ा हो, खड़ा हो। अच्छा ठीक बा, तै चल ई बताओ, अ, आ, इ, ई, उ, ऊ, बताओ तो। अ, आ, इ, उ, ऊ, तोड़ो ना दिल हमारा। का रे सारे, तै गाना घुस गया है, हाँ? अच्छा चल, तो यहाँ देखा, तै ABCD सुनाओ तो। अरे गुरुजी, उ तो हमें बचपने से हम बहुत तेज रहे ABCD में गुरुजी। A B C D E F G H, I love you। बैठ, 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 बैठ। पूरा नाश्ता किया नहीं हुई। बैठ, बैठ, जल्दी बैठ। बैठ जाते गुरुजी। अरे भगवान हो। अरे, ई नवा लड़किया कहाँ से आई है, झोटहवा? गुरुजी, हमरे गाँव का हो। तोसी पूछत आई रे, हाँ? ए लड़के, खड़ा हो, खड़ा हो। का रे ए लड़के। हाँ साहेब। तोर मम्मी पापा कहाँ रहत हैं? गुरु साथ में। साथ में? हाँ साहेब। और तोहन तीनों कहाँ रहत है? गुरुजी, अपने घरे में। तोर घरा कहाँ बा रे? अरे गुरुजी, हमरे पड़ोसी बगले घर बा। और तोरे पड़ोसी घरा कहाँ बा? गुरुजी, हमरे घरे के बगले बाटे। अरे भगवान हो, ई तो सरवा पगलई है का रे? का रे, तोरे गाँव वाले मनई कहाँ रहत रे? अरे गुरु, तोहरे गाँव में तो हम वही गाँव का है। तै हमरे गाँव का है रे? हाँ। कहाँ रहे सरवा इतना दिन रे? नहीं, गुरुजी, नैहरे का रहे। मतलब गुरुजी, ननियौरे का रहे। अच्छा, अच्छा, ननियौरे का रहे। बैठ, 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 बैठ। अरे भगवान हो। गुरुजी। हाँ। एक सवाल पूछी? पूछ, पूछ, पूछ। गुरुजी, I am going मतलब का होत है? I am going? हाँ। मैं जा रहा हूँ। ऐसे कैसे चला जाबे गुरुजी? अरे पगला, वही तो है, मैं जा रहा हूँ। कहाँ? अरे ऐसे कैसे चला जाबे गुरुजी? हमसे नाहीं बताए पाए तो हमें सब के मारा था तू। अब उसके सवाल पूछा तो बिना बताए चला जाबे? अरे पगला सारे, I am going का मतलब ही है कि मैं जा रहा हूँ। एकदम सारे ना बैल हैं, बैल एकदम, बानर हैं सारे, बैल बुद्धि हैं एकदम। खड़ा हो, खड़ा हो बचई। बहुत समझते हैं। अब हम सवाल पूछब, तू जवाब देबे। ठीक बा गुरुजी, पूछा। ई बतावा, दीवारों के भी कान होते हैं। हाँ। यही मुहावरा से हमें कौने चीज की सावधानी बरते चाहे? गुरुजी, देखा, सबसे पहली बात, हाँ। हमें सबे के ना दिवाली पे पेशाब ना करे चाहे। पता बा काहे? दूसरे काने में पानी चला जाए। जब देखा तब सार उल्टा सीधा जवाब देत ही। हरामी कतौ की। पढ़े लिखे नहीं आई। जब देखा तब यार बाहर ताकत रहे चोरन की नाईं। गुरुजी, सॉरी। सॉरी? अरे बैठ। तू बहुत गलत है। ए! बैठ छिनरवा। आ जात बा, आ जात बा। ए लड़के, इधर खड़ा होते। ये सारे बताए चुका है मूर्ख सारे। ए दुदू दी। ये बताओ, शून्य खोज के कह रहा? दुदू दी, तूने के? सोनू के नाई पगला, सोनी के रे। गुरुजी, आलिया भट्ट। का को है? आलिया भट्ट। सरऊ आलिया भट्ट खोज के हैं, रणबीर कपूर चाँद खोज के रहे का? हैं? तो है यार, आर्य भट्ट कहते, बैठे। देखा तो है रे, का बोलत भी उल्टा सीधे। गुरुजी, तोतला। तोतला है। तोतला है? आर्य भट्ट कहत रहा। ओहो, सॉरी, सॉरी यार, सॉरी बेटा, सॉरी। ए डंगरा। हाँ गुरुजी। ऐते खड़ा होते, तई खड़ा होते, सारे मारे हैं पूरा के नवा दे हैं क्लास। हाँ गुरुजी। जयशंकर प्रसाद के बारे में बताओ तो। ये बताओ तो ना। मैं ना मालूम यार। ये बताओ वो। अरे, हमें ना पता, कल ना यार। ये बताओ। हमें नहीं मालूम। ये बता दे। ए, ना मालूम। बताओ रे। हाँ गुरुजी। बताओ जल्दी। हाँ गुरुजी, हम एक दिन ही रास्ता धइके जात रहे, एक शंकर भगवान मंदिर रही, उहीं ने सब जय शंकर, जय शंकर कहत रहेन, ओकरे बाद प्रसाद मिले, वही रहेन जय शंकर ने। यो, यो, यो। हाँ गुरुजी। इतना बढ़िया बढ़िया तुहन ज्ञान कहाँ प्राप्त किहे रे? बस गुरुदेव, आपसे। हम ये कुल लिखाई था, हैं? अरे भगवान, हमार मुड़वा फाट जात बा यार। ए, अरे। का भो? अरे राम। गुरुजी, गड़िया फाट गई, गड़िया फाट गई। अरे सारे, गड़िया ना, हमार पजामा फाट होए रे। कहाँ गए तुहन रे? अरे भाई रे।